बहुत सुंदर हैं। Thank you. आप भी तो अच्छे हैं। सब लोग यही बोला करते हैं। जो अच्छा रहता है तो अच्छा ही बोलते हैं ना। हाँ। कोई काम था? हाँ, थोड़ा काम था। अच्छा, अच्छा। और फ्यूचर में क्या करने का इरादा है? अभी तो कुछ भी नहीं सोचे हैं। अच्छा। आपकी हाइट कितनी है? 5 फुट 5 इंच है। 5 फुट? 5 इंच। 5 इंच। नाइस। मैं एक यूट्यूबर्स हूँ। Thank you. और मुझे एक हीरोइन की ज़रूरत है। ओह। तो आप हीरोइन बनना चाहेंगी? रियली? हाँ। हाँ, मैं तो बनना चाहती हूँ। हे भगवान, लगता हम हीरोइन बन जाब। भगवान, का बात है, हीरोइन बन जाब तो। काहे इतना आप खुश हैं? अरे पता है भैया, हाँ, हमार आज ना मुलाकात एक यूट्यूबर से भया है। अच्छा। हम हीरोइन बन जाब लागत है। हमहू एक यूट्यूबर है। अच्छा भैया, कितना सब्सक्राइबर है आपका? 350। 350। कितना दिन से आप बनावत हैं? अरे यही 1.5 साल से। 1.5 साल? फिर इनके तो मोनेटाइज ना होए। आप क्या हमारे फिल्म में, मतलब यूट्यूब में काम करना चाहती हैं? हाँ भैया, करेंगे। तो ठीक है फिर, जैसा होगा मैं आपको कॉल करके बताऊंगी। ठीक है। चलो ठीक है। ठीक है। फोन करके बताना, ठीक? ठीक है, ठीक है। ओके। हे भगवान, इतनी नीक सुंदर हम बाटे, ऐसे तो हीरोइनो नीक सुंदर रहत ही। हमरो इच्छा बाटे कि अच्छी हीरोइन बन जाई। काश कौनो यूट्यूबर्स मिल जाते, अब वही के द्वारा हम बन जाइत, रातों रात वायरल हो जाइत, तो का बात रही। Excuse me. बोलिए। धनंजय है? नहीं, खेत में गए हैं। आइए, बैठिए। Thank you. आप कौन? मैं उनकी सिस्टर हूँ। ओह। कितना पढ़ाई करे हैं आप? बीए किए हैं। घर पर बैठे हैं? बैठे हैं, सब गए हैं, वो क्या है, खेत में ना। हाँ, हाँ। हाँ, तो घर पे हैं, कोई है नहीं घर पे ना, इसलिए। अच्छा, अच्छा। बहुत सुंदर हैं आप। Thank you. आप भी तो अच्छे हैं। सब लोग यही बोला करते हैं। जो अच्छा रहता है तो अच्छा ही बोलते हैं ना। हाँ। कोई काम था? हाँ, थोड़ा काम था। अच्छा, अच्छा। और फ्यूचर में क्या करने का इरादा है? अभी तो कुछ भी नहीं सोचे हैं। अच्छा। आपकी हाइट कितनी है? 5 फुट 5 इंच है। 5 फुट? 5 इंच। 5 इंच। नाइस। मैं एक यूट्यूबर्स हूँ। Thank you. और मुझे एक हीरोइन की ज़रूरत है। ओह। तो आप हीरोइन बनना चाहेंगी? रियली? हाँ। हाँ, मैं तो बनना चाहती हूँ। अच्छा? सच में। सच में? मैं अभी यही सोच रही थी, भगवान मुझे कोई मिल जाए और किसी की वजह से मैं हीरोइन बन जाऊँ, अपना भी जो टैलेंटेड है मैं दिखा सकूँ। अच्छा। तो एक्टिंग कबो करे हैं? हाँ, करते हैं, बस ऐसे ही करते हैं फ़ोन पे थोड़े बहुत। डांस वगैरह आवत? हाँ, कर लेते हैं। गाना वाना गा लेत हो? गा लेते हैं। तो ठीक है। हमरे चैनल का नाम है कार्तिक बाबू कॉमेडी एक्सप्रेस 2017। ठीक है? अच्छा। एका सर्च करके पूरा देख लेइहैं। यस। और अगर ओमे कोनो भी दम खम लागे, पहले देख लेइहैं कि हम सब कैसे एक्टिंग करत हैं। अच्छा, ठीक है। बाकी के सारे कलाकार कैसे एक्टिंग करता है। और अगर लागत तो का ओमा काम करे के है, आपका स्वागत है। Thank you, हम देख के बताएंगे जैसे होगा। और मैं चाहती हूँ कि मैं भी हीरोइन बन जाऊँ। हीरोइन आपको पक्का हम बनाएंगे। ठीक है, तो मैं देख के अब जैसे होगा मैं बताऊँगी। और हमसे कोनो उम्मीद? बस इतना ही मेरे लिए बहुत काफ़ी है जो आपने इतना बताया। नहीं, मैं एक चीज़ देख रहा हूँ, हमारे साथ बहुत सारी लड़कियाँ काम कर चुकी हैं और बहुत सारी लड़कियों को वैसे मेन लीड फिल्म में प्रोवाइड किए हैं। पहले लड़कियाँ पेमेंट की बात करती हैं, लेकिन आपने पेमेंट वगैरह कुछ बात नहीं की, तो क्या आप फ्री में काम करना चाहेंगे आप? पहले मैं अपना टैलेंटेड दिखाऊंगी और मेरा जैसे हुनर टैलेंटेड रहेगा वो तो आपको ही दिखेगा, तो आप खुद ही मैनेज कर सकते हैं ना वो तो। हाँ, लेकिन एक बात आपको बता देता हूँ। देखिए, अभी मेरा चैनल जो है मोनेटाइज नहीं हुआ है। अच्छा। ठीक है? और सब्सक्राइबर जो है 1500 प्लस हैं। अच्छा, अच्छी बात है। और हमारी टीम बहुत अच्छे से संघर्ष करती है। उम्मीद है बस ऊपर वाले कृपा से 1-2 महीने के अंदर चैनल मोनेटाइज हो जाए। भगवान चाहेंगे तो आप सबका, इतनी मेहनतें आपकी साकार जरूर होंगी। हाँ, इसीलिए आपसे हम कंफर्म बोला चाहते हैं, भाई, शुरुआत में हम आपका पेमेंट कुछ नहीं ना दे पाओ। मैं भी पेमेंट नहीं चाहूँगी, ताकि आप सबसे मेरे को सीख मिल सके। पहले आपके साथ मैं प्रैक्टिस करूँगी, सीखूँगी, तभी तो मैं भी सोचूँगी कि मैं हाँ कर पा रही हूँ या नहीं कर पा रही हूँ। सब कुछ तो पेमेंट पे ही नहीं बातें फिक्र करती। बिल्कुल सही कहा आपने। और हाँ, चैनल जैसे मोनेटाइज हो जाएगा ना, फिर देखना, आपको कभी पीछे मुड़कर देखना नहीं होगा। जितना पैसा रिक्वायरमेंट रहेगा ना, आपको प्रोवाइड किया जाएगा। ठीक है। और हाँ, हमने बहुत सारी लड़कियों को हीरोइन बनाया है, ये बात भूलिएगा नहीं। अच्छा। और हम भी, अगर आपका टैलेंट अच्छा लगा और आपका व्यवहार बढ़िया लगा, डेफिनेटली आप एक दिन फिल्म के हीरोइन बनिए। Thank you. तो ठीक है, मैं आपसे जैसे होगा वीडियोस आपका देख के मैं बताऊंगी। ठीक है। चैनल का नाम तो आपको पता ही चल गया है। पता चल गया है। तो ठीक है, हम निकलते हैं। ठीक है, ठीक। धनंजय यहाँ बता दिए हैं। का बताने पता है? अनिल सिंह आवा रहने। ठीक है। ठीक है, मैं वीडियोस देख के भैया से कॉल करवाऊंगी।